हे जीजी, आज केतना नीक घाम भे बाटे नहीं हमारे जीजी, केतना दिन के बाद जीजी, कम से कम एक हफ्ता से जीजी, एक हफ्ता के बाद एतना घमौनी करे के मन मिला है। नाहीं तो राम जाने खुइसा खुइसा हवा हवा, राम जाने जीव कच्चा होइ जात रहा, राम जाने। आज केतना नीक छरहर फरहर, कहन की लै चली छत पे भूजा भर्रा वहीं खावा जात, गौनई गावा जात, और घमौनी करा जात जीजी। लेकिन जवन मेर बूढ़ा फंसाए दिहीं, एक्को दिना बूढ़ा के सुकून नाहीं रहा दादा कि पतोहिया आराम कइ लिया, घमौनी कइ लिया। उन्हों नौसिखिया हैं अबहिन, थोड़ा उमर उमर बहुत हिसाब से बाटे, तो हिसाब से कमवा करवा के चाहिए बूढ़ा का। लेकिन बूढ़ा बहुत अपना सबके राम जाने देखा जरा थी। ई चाहत ही बूढ़ा कि मने हमार पतोहिया कक्को घड़ी घंटा 5 मिनट बैठी ना रहे, जानियो। अरे तब का देखना है बहिनी, ये घर के बात नाहीं, हर घर के सास नंद इहे चाहत ही कि भौजाई लोग, पतोह लोग के आराम ना मिले, हमेशा खटता रहे। यह काम से छुट्टी मिले तो यह काम पे लगा दिया, यह काम से छुट्टी मिले तो यह काम पे लगा दिया। अब्बे हमरे सब इहे बिया उखारत हई, अब्बे जैसे बिया उखार लेब, कहिहैं, "चला, चला, बैठा जल्दी, तुरंत, तुरंत बैठा, देर होइ जात ना, मनार होइ जाई, साँझ होइ जाई, रात होइ जाई, आधा आज बैठबू, बिहान होइ जाई, यस होइ जाई, आगे पीछे जैसे कहिहैं।" अरे बियाह करे बिना तरसी रहो। तोहरे सब त भुगतो भोगो, ऐसे होई तोहरे सबके साथ। हो देखा माई के लागत में बिना बियाहे खइहैं, बिना तू नहीं बियाह करे हो, जौन कहत हो बियाह बिना तरसी है, हाँ? जा लाला का एकदम गोहरे भर हऊ, लेकिन दिमाग नाहीं है तोहरे पास। अरे जिज्जी, इनका मौजे मौज है, जानियो। हे हमार जिज्जी, एकाध गाना गाय देतू जिज्जी, हे मन फरहर होइ जा, जाने हमारे जिज्जी घमौनी माए। अरे तोहरे सबके यह नाच गाना नौटंकी हमेशा सुने के मन कहत है, हैं? अरे फोनवा में सुन लियो गाना लगाई के नौटंकी नाच। नाहीं हमारे जिज्जी, फोन में ओतना मजा नाहीं आवत जेतना तोहरे मुँहा का या कोयल के आवाजिया जैसे मजा आवत हमारे जिज्जी, कुल मजा नाहीं आवत जानियो। अच्छा चला ठीक है, मक्खन ना लगाओ, गाय देत हई, और कहूँ गौते में बूढ़ा आए गए तो राम जाने एकदम भद्दरा न्योत दिहैं, इज्जतिया लूट दिहैं। अब बाटू हमारे जिज्जी, हम बूढ़ा उढ़ा से नाहीं डराइत हैं, जब डरात रहली तब डरात रहन जानी। अब बूढ़ा सूढ़ा से नाहीं डराब, हाँ, मने खाई अपने मर्दा के कमाई और डराई अपने बूढ़ा से। अरे जेकर डरबा डराई के तेकर हमें डरे नाहीं है, जानियो। और जेकर नाहीं तेकर हम डर कर रखब जिज्जी। पहिले के जमाना रहा, डरात रहन 4 साल पहिले, लेकिन अब हम नाहीं डराई दादा, ना तनिको भर नाहीं हम डराब। निक बाटे हो सखी हमार सजना, हमार सजना हो, हमार सजना हो, हमार सजना। निक बाटे हो सखी हमार सजना, निक बाटे हो सखी हमार सजना। सासू कहे बहू बर्तन माजा, बर्तन माजा हो, बर्तन माजा। सैया कहे ना, ना हो धनी, करिखा लग जाई ना हो धनी। निक बाटे हो सखी हमार बलमा, निक बाटे हो सखी हमार सैया। सासू कहे बहू झाड़ू लगाओ, सासू कहे बहू झाड़ू लगाओ। सैया कहे ना, ना हो धना, गर्दा लग जाई ना हो धना। निक बाटे हो सखी हमार सजना, हमार सजना हो, हमार सजना हो, हमार सजना। निक बाटे हो सखी हमार बलमा। सासू कहे बहू सेजिया सूता, सेजिया सूता हो, सेजिया सूता। सैया कहे ना, ना हो धनी, लड़का होई जइहैं ना हो धनी। निक बाटे हो सखी हमार सजना। ओहो, लोला लाल के नानी लोग के देखा, हाँ, सजनी सजना वाला गाना गावत हइन, हाँ। मने हो देखा दादा, हुआँ पियाजी के बिया गोरत है, माई लोग हियाँ नौटंकी, नौटंकी नाच गीत लगाए हैं, हाँ। काम धंधा नाहीं देखात है इनका सबका आँख दीदा से, हाँ। हाँ, खाली यहाँ मौज मस्ती करे रे, जहाँ हम ना रही ना, वहाँ घर बर्बाद, खेत बिलाए जाई, हाँ। माई लोग बौराए गए और कुछ नाहीं। हाँ? अरे हमार जिज्जी, अरे जिज्जी गजब है कि अब तो बूढ़ा को करम नाहीं छोड़िहैं दादा, का करी? मोई नहीं के कहत रहे हम बूढ़ा से नाहीं डराते, जमाना रहा कि डरात रहा ना, अब कुल कुल करम होइ जात बा, हाँ? निपटारा करो बूढ़ा से, काहे कि दूरे हो देता बा। का रे ढबरहिया फुसफुसात हैं, तनी तेज बोल जेका बोलक हुआ यार। मने हो देखा दादा, हैं, हम तो दादा अपने घर के पतोहन से एकदम बौराई गई, पगलाई गई हैं, ऐसन पतोह है आग लागे है दादा। सबके घर के पतोह अपने घर बहुअल लेथी, बटुअल लेथी, हमरा घर के पतोह घर फुकनी हुआ है, घर फुकनी हुआ दादा। कुछ काम धंधा लौका तो नाहीं, खाली सौके सिंगारे, कपड़ा लत्ता पे ही मर मिटत हई।